नमस्कार भाइयों, जैसे कि मैं विकास, आज की सबसे बड़ी न्यूज। यूपी में फिर एक बार किडनी चोरों का मचा हुआ है आतंक। प्रतापगढ़ जिला में 20 बच्चे चोरी हो चुके हैं, पुलिस भी पकड़ने में नाकामयाब रही। जैसे कि हम सुल्तानपुर जिले में हलना चाहते हैं, वहाँ भी 15 बच्चे हो चुके हैं अगवा। तो हम जैसे बताना चाहते हैं, उनके मम्मियाँ रो रो के बहुत बुरा हाल कर चुकी हैं। तो तोका हम भैया बतावा चाहते हैं, जे चोरावत हा भैया, जौन जौन गारी देते हैं ना, तोरे काने खून निकल जी। पता का गरियावत हियाँ, कहत हियाँ तहार दोना निकले। अरे माटी दौने तू मर जा। हम कहती भैया सुनत हुआ तो उनके लड़िका लाग छोड़ दिया। हम भैया तोहरे जगह पर होइत, हम तो लाग छोड़ दे होइत। तो भैया अमेठी वाले कान खोल के सुन ले जा, जौन हाल प्रतापगढ़ जिला और सुल्तानपुर जिला का है, ऊ हाल तोहार न हो पावे। आपा आपन लड़िका स्वयं रक्षा करा। तो अमेठी वाले भैया कान खोल के सुन ले जा। कान खोल के का सुना भैया? आँख खोल के सुना। आँख खोल के का सुना भैया? आँखी से देखा। तो हम तोका जैसे बतावा चाहते, ये ग्रुप में चार लोग हैं। चार का भैया, तीन है समझा, तीन मनसेधू, एक मेहरारू। जैसे कि भैया पहला चेहरा ई रहा तोहरे स्क्रीन पर, तोहरे स्क्रीन पर का भैया, हमरे स्क्रीन पे। ई चेहरा ध्यान से देख ला, चेहरा भैया जिन जा, ई भैया फुल्की खवावे के बहाने में लड़िका चोरी करत है। दूसरा चेहरा ई रहा, इहो चेहरा ध्यान से चीन्ह ला। ई साड़ी भैया फेरी लगा के बेचत है, ठीक है? खासकर मेहरारू तोका समझावत है, चाहे जेके मेहरारू होबू, साड़ी इनसे जिन खरीदू। अगर तोरे मनसेधू होइहैं तो तू बनारस के साड़ी खरीद लू, नहीं तो हारी लड़िका गायब ता होई जी साड़ी के चक्कर में। तीसरा चेहरा ई रहल, ई चेहरा भिखारी के रोल लेके आवत है। जैसे तोरे दुआरे पहुँचे, कहे हमका भीख दे जा। जैसे तू घरे में घुसू हुआँ गेहूँ चाउर लावे बिना, एहारी तहार लड़िका लेके आऊ, रफू चक्कर होइ जाए। तो चौथा चेहरा ई रहल हमरे स्क्रीन पे, ई लड़की खास कर चीन्ह ला, ई बहुत ही खतरनाक लड़की है। अरे भैया, ई चौथा चेहरा के बारे में हम कुछ ना बताऊँ। हमरे भैया के भैया लड़की चोरी होइ गई बा। आज के लिए इतने बहुत है भैया, हम जाती, बाय बाय, टाटा, बाय बाय। देखा था गजोधर भैया, का दिन देखे के पड़ता है। सही कहत हा हो, जमाना बहुत खराब होइ गया है। हेलो भौजी, अरे गदेलवा कहाँ बाटे? अरे अपने ओरिया किडनी चोर आ गया हाँ, और स्कूले लेके जाऊ तो साथे जाऊ। हाँ ठीक है। अरे तू अपने ससुरारी में बताइ देहो। अब भाई थोड़ी देर बाद ससुरारी में फोन करके बताइ देब। हाँ भैया सही देहा, अपन अपन लड़िका भैया बचावा, नहीं जौन जमात होइ गया है, जीव का काल है भैया। भैया हम बता देन अपने भौजी से। हमहू अबहीं बताइ दी। लड़कियों हगे जिन जात जाया। ठीक है काका। नहीं कब बोरिया में भर लग जाए भैया, जमाना बहुत खराब है। जमाना खराब है काका, हमहू खराब है, बोरियो में के छिचुआ लेदर कइ दी। अरे लल्लू भैया, इस तरह गदेला के चोरौ ना लई जाइए। सही कहत हा भाईवा, बड़ा उख मजीब आई। का भैया, ई सही अटे जौन टीवी में दिखावत हा, हाँ? अरे का बताई श्यामलाल भैया, हर एक सलिया कोनो न कोनो चोरे निकल रहा थे। अबे कुछ दिन पहले यार ड्रोन चोर निकल रहा है। हाँ भैया धर्मपाल, बतिया तोहार सही है। अबे कुछ साल पहले चोटी कटनी निकरी रही ही। अरे ओका जाए दे भैया घुंघरू, अरे ई हमरे समय में ना लकड़बग्घा, झकड़बग्घा ये सब निकरत हैं, हम सब लड़ि जात रहेन। किडनी चोर का आवे हैं, काहे घबराता, अपन अपन लड़िका संभारत जा। ए काका या, काका हो, हे बड़के दादा या, एक बात सुने जा। ए काका या, तू सब यहाँ बैठ के टीवी देखत हा, परसों दो लड़के गायब होइ गए। का रे, ते सवरकी के बेटवा है का? तोसे का मतलब रे साला? अरे तेरी अम्मा के चूरन चटाई। चलो जी भाई, लड़का है, सही बतावत हुई है। परसों हम दो लड़का लइ गए। गाँव में हल गया, सब जने तैयार है कि नहीं? हाँ, हम तैयार ही। 98 गदेला होइ गया, हाँ। दो गदेला और चोरावा, मिशन कंप्लीट होइ जाए। तू ओह गली में जाया, हम एह गली में जाबे। चलाओ चली। कुछ चाही लड़कियो? लैया, काटा, बाला, जूरा, बकल। कुछ चाही लड़कियो? चलो। हे राजू, हम एह गली में जात ही। एक लड़किया उठा ले आओ बाहरी से। जाना सुभाष, चोरी ना बहुत सावधानी से कर्या, नहीं पकड़ा जाबा ना, बांध के मारिहैं। बहुत बड़ा घर आवा, चला देखी। चला, चला, चला। ए काकी अम्मा या, भीख दई दा, चार दिन से कुछ खाए पिए ना ना। आवा बैठ के बचावा जा, कम करी है। ए, तो फिर एक ही रंगीले के आवाज में, ओ लड़की आँख मारे, आँख मारे, ओ लड़की आँख मारे। नहीं, दूसर प्ले कर भाई। हे बूढ़ा अंडा लगाइला, फिर ना अइहै जवानी। हे बूढ़ा काजर लगाइला, फिर ना अइहै जवानी। हे दादी बहिनी, केहू निकरा। वाह, बताए केहू। के हो? काट पीट के रखे ही। चला अच्छा मांगे, दे दी का? हाँ काका, लावा तनी ढेरे लाया। थोड़ से तुमका दू जने के नहीं जना। ले का बात है, हमरे बिटिया का गाना सुना दे हा। का कहता काका, ले प्ले करी। हे गुड्डी, हे गुड्डी, हे गुड्डी, ढेर भइल चोरावा सिपहिया। हे गुड्डी, ढेर भइल चोरावा सिपहिया। गाना बंद करा। ये ले। आय? ये क्या है? लव किया। अरे राम हो, हमरे बिटिया को उठा लाई चला गए। कितनी चोरान का। दादी पुलिस के लगे कंप्लेंट करे। केहू देखाता ही नहीं हो, एक तो संझक पहर होइ गया है ना। ये मौका सही है। ले लो कांटा वाला। ये भी देखी घर में। ओ देखा चिरैया, ओ देखा। का ले आओ भैया? का चाही हो तोका? तोहरे लायक सामान नहीं ना, जूरा बक्कल है, अंडरवियर कच्छी दे दी कहत हुआ तो। ये तो बताओ तो। का करब यार, चड्ढी तो बहुत परी है, लेकिन तू चीज बहुत अच्छी अच्छी ले है। शीला, हमार जवानी देख के सबके मन हो जाला ढीला, आवा कोनो में। बहुत शीला, तो हमहू वही रंगीला। चला कोनो में जवनिया कइ दी ता ढीला। जिन मारा जा घपा घप, हम हियाँ करी लपालप। चल, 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 चल। ये ले। रुक जा, हमें शर्म लागत या, पहले आँखी में पट्टी बांधब तबे होए प्यार मोहब्बत। Yes baby yes, आज तू चाहे पट्टी बांध चाहे रस्सी, आज तो लपालप। जब तक तीन गिनती नहीं गिना तब तक पट्टी ना खोले। एक, दुई। आय? ये क्या है? शीला? अरे ओ शीला, कहाँ गऊ? तू तो कहत रहू कह देता जवनिया ढीला। यजुआ, ए यजुआ, यजुआ। यही खेले छोड़े, पता ना कहाँ कहाँ पर। अरे ना हो, ओ, लागत आई किडनी चोरवे रहन, उठा के लेके चला गए। अरे राम हो, आज मारे घोप घोप के चक्कर में पड़ा हो इतना, तो आज मारे भौजी के बेटवा बच जा। अरे राम हो, अब 100 नंबर के लगे फोन लगावे के पड़े। हाँ पुलिस। जी हाँ, मैं हूँ खलनायक। नायक नहीं, खलनायक हूँ मैं। अरे मन का तमाश इस कमरिया हिला दी, लेकिन कतौ नचाइन के नहीं मिल जाए। सैया मिलल बा सिपहिया, छुच्छे फायरिंग करे। चल, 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 चल। प्यार से बोलाया, रामलाल सिपाही है। तू बताओ, ता का हेराना हो? तोरे मेहरारू के चोली हेराई गया, कि तोरे मेहरारू के साया के डोरी हेराई के बा? तू बताओ, हम सब हेरी थे। साहब, न हमरे मेहरारू के चोली हेरान गया है, न हमरे मेहरारू के साया के डोरी, हमार लड़का हेराई गया है। कै मिला रहेन है? साहब, दू मिला रहेन है। उन्हन के शकल याद है तोका ना? हाँ साहब, याद है। कुछ देर बाद। साहब, कुर्ता पैजामा पहिरे रहे, ऊपर से कोट। रुक जा, रुक जा, हम समझ गए कैसे दिखात रहा। साहेब, ओकरे बहुत बड़ा बड़ा बार रहन। बस, बस, हम समझ गए। ओकरे दू ठी आँख होए। हाँ। दू ठी ओकरे कान होए। हाँ। एक ठी लंबी की नाक होए। हाँ। ऐसे मुँह होए। अरे हाँ भाई, हाँ। का हो, वो रहन है? देखे तो नहीं रहा होए। यार, हम बहुत तगड़ा कारीगर ही, जेकर एक दाँव तू बता दे ना, हम बना दीत है। ला, तस्वीर बन के एकदम रेडी है। देखा, ये यार। सर, सब कुछ देखेन, ये नहीं देखेन, पता ना आए कि नहीं। ये हो, लागत है वहीं से मिस्टेक हो गया। रुका, मिटा देते हैं का। मिटते ना, ना। अब ना मिटे। ये क्या है? क्या बा? अब सही होए ना, ऐसे होए पूरा। हाँ साहब, एकदम ही है। हमारा लड़को ये लेगा। अब्बे चलित पकड़ी के, चला। साहब, हमें बंदूकिया ले लिया। एको गली बाकी न छोड़ा भाई, दौड़ा के पकड़ब सारे। यार, देखम जैसे हमरे दादा की नहीं लागत हो। हे, रुक। लेकिन एक सेकंड। ई तू ही ना है ना? हम कहाँ रही साहेब, ओकर मुहना वहूँ टेढ़ा है कि। रुक, रुक, रुक। लेकिन एक सेकंड। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अब देखेगा, तू ही ना सारे, तू ही ना देख। कहाँ साहेब, शादी ला बनाए बनाए हमका रोकाए है, हमार मुँह न जाइए यहाँ देखत है, रोकाए है न कहीं का। अरे सारे, हम जौन कलाकार है ना, तू कितनो मुँह बनोगे, बगैर मिलाए माना बना। अब देख, तहा आखिरी मुँह है यार, देख ली। हम लोग वही साहेब जाए जो हमका के दूसर के हुआ साहेब। चूतिया बनावत हा, तू ही ना सारे ही। हम जौन आदमी है ना, एक एक मनई छाप दीत है। लड़का चोरी करत है तू। गलती हो गई साहेब। कै मिला है ते, कै मिला है? दू जने और रहा साहेब। बुला, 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 बुला। साहेब, हमका छोड़ दे, वो नहीं दू जने पकड़ ले, हाँ। अब भाई छोड़ दे भाई। हेलो, हाँ करण, आवा कहा तही गौना खाली है, तीन चार लड़किया खेलत हा। हाँ आवा जल्दी, केहू ना आए ना, हाँ आवा। जाए दे साहेब हमका, अब से ई गलती ना करब, कान पकड़त ही साहेब। कान पकड़ा चाहे गोड़ पकड़ा, जात ना देब, लड़का चोरी करत है। गलती हो गई साहेब। गलती नहीं, बैठ, बैठ, बैठ। आवाज हमका बताई थे। वहाँ बैठा है तुम। चल, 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 चला। कहो, बहुत सुबेते में बैठा है। आ गदेलवा कहाँ है? या है गदेलवा। सारे लड़का चोरी करत हा मंगता बन के। ये ले। लड़का चोरी करत हा। चल हम। इनका सारे इनके सब का हम लाई चली बंद कर दी। चल हम। हट। हट। मेहरारू होबू, होबू। पूरा पंचर हो जाबू। चल। लड़का चोरी करत हा। ढोलिया सारे धाई दे, वो नौटंकी ना खेले के बा। मारा साहेब दू झापड़ का सारे। सही कहता है।